के कहा रहे थे, चलो बाहर कर से मेला दिखाया ही। लेकिन पैसवा कहाँ है? अरे तोहरे टेंशन का लिया, तो पैसवा तो हमरे पास है, खा ले भाई। चलो कल तोहरे, चलो। अरे बाबा भैया, अरे भैया। अरे बा, हमारा वाला, हमारा। नहीं, कुछ भाई। अरे बा। चलो का भाई? यार, ड्रीम इलेवन जीते हन और निकारे हन 10 लाख। कहूँ सारे कौनो लूट ना लिया, हमें डर लागत है, चलित है बाबू। और लूट लिही तब का होई भाई? अतना चोर है यह गउँवा में, हम का करी? कौनो जान तो गए होइहैं, पता चल जात है ड्रीम इलेवन का, लेकिन ई थोड़ो जानिन होइहैं निकारे हुई। चलो चलित है, अब केहू साथी सपाती मिली, तब देखा जाई। हाँ, चलो भैया, चलित है। चलो भैया, अब चलित है, का करी, बड़े परेशानी है। अरे भैया हो। हाँ बाबू। कहाँ जात हो? अरे भैया, हम पैसा निकारे रहेन, जात रहेन वहाँ, लेकिन हमरे डर लागत है, हम रोडवा दई ना, जंगलवा दई जाब, कौनो लूट ना लिया। हे भाई, लागत है ई पागल वागल है, लागत है पुलिसवा कहूँ छोड़ दी। हाँ तो भैया, रेहरा जात हो? हाँ बाबू, रेहरा जात रहेन। हाँ तो सड़किया दई जाबो तो लूट उट लिहैं, जंगलवा दई जाबो तो ना लूटिहैं। हाँ, उहे तो जाई। हाँ, तो हम चलो छोड़ देते हैं। नाही, तू जाओ, हम नाही छोड़े वोड़े, जाओ। ठीक है। हाँ। ये बहुत बड़ा चलित है, मामा बुलाइत बाटे, और कही से कि लूट लिए पैसा, जात है रेहरा। हमें चालाक लागत रहा, होशियार, लेकिन चलो यहीं थोड़ा आराम कैली, बैठी, ओकरे बाद घाम बहुत है, देखा जाई बाबू। अरे, आज तो बड़ मनई बने जाबे। चलित है, मामा से बताइत है। अरे मामा, मामा। ई का रे? अरे, एक मिला ना, बम्बई से बहुत कुल्ले पैसा लेके आवत है बेगवा में मुड़ियाइ के। तो का करे, लूटे के भाई? हाँ, लूटे के भाई। तो चल लूटे के, चल। हाँ, तो चली, डुमरियागंज वाले नहरिया जाई। हाँ, चल। अरे हाँ, गड़िया ले। हाँ भाई। हाँ, हाँ भाई। ए, चल, चल। चल, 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 जल्दी चल, जल्दी। चल, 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 जल्दी आओ, जल्दी, जल्दी, जल्दी आओ। यार, बताया करेंगे, ऐसे भर जाएगा यहाँ। अरे, करें, चलो। चलो। तो छीन लेके रुपया उनके। यार। अरे, थोड़े कहाँ आओ? अरे, कहाँ चले? नजर पका जाओगे यार। अरे, ये देख लो। अरे, रुको, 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 रुको। ये जो, ये होगा। हाँ, ये हुआ। एक काम करो, हाँ? हाँ। तू चला जाओ। हाँ। हाँ, नहीं, तुम तो बच जाओ जी, हमें लूट लिए जी। ठीक। तो चलो। जल्दी लौट के आओ। हाँ, जल्दी लौट के आओ। हमें अमीर बने के शौक है। हाँ, तार मुनाफा रही यार। हम तो जाई। चले तो अपने भांटो तो उतार देहन बा, या कहूँ मिल गए तो लूट ली बाटे, तब जाबे। भांटो तो अपने उतारे हैं। तो कहाँ जाबो? अरे भैया, पैसा ड्रीम इलेवन से जीते रहन, तो घरे जात रहन, घाम बहुत है, और रोडवा दई एक ठो लड़का बताइस ना जाओ, गुंडा रहत हैं, पैसवा छोड़ लिए हैं, तो हम सोचित है यह जंगलवा दई ऐसे चला जाई। अरे मर्दे बैठो तो छोड़ दे यार, बैठो। नाही बाबू, ई तो रेहरा हम सुने हन बहुत कुल लुटेरा है, लूट उट लिए हम नाही। अरे नाही, बैठो यार, बैठो यार। नाही बाबू, नाही, जाओ तो। ठीक है, बैठ जाओ। हाँ। सहायता करो कि सहायता नहीं नाही, हमें सहायता नहीं करे, सारे बड़े कुल हरामी हैं बाबू। हाँ, चलित है। ई सार लौटा काहे आवत है दादा? आय, हमरे समझ में नहीं आवत है कहूँ। अरे बाप! हे, धर बेगवा सारे हमार, धर। ना रखो। धर। सरऊ तू हमार पैसवा लुटबो? हाँ? साले। अरे बाबा भैया, अरे भैया। अरे बा, हमारा वाला, हमारा। नहीं, कुछ भाई। अरे बा। चलो का भाई, 5-6 लाख तो दूसर गाड़ी निकालब। अरे हाँ, 5-6 लाख रुपया तो होबे करी, दूसर निकाल लेब। पैसा कहाँ भाई? हाँ? अरे बाप, लाई के गाड़ी आड़िया तो भाई कंगाल हो गया दादा। अरे तो भाई, गड़ियो के 5-6 लाख का बार बेवा मारा रे, हमार गड़ियो नहीं रहा था रे, मंगनी लेके आए रहे। अब का हुई दादा, लई गए गड़िया उड़िया। अरे भाई, मामा पैसा वैसा लूटिन कि नाहीं लूटिन? मामी से बकरा वकरा बनवाए हैं लाए के। अब देखी मामा कहाँ हैं। ए मामा, ए मामा, ए मामा। हे बहू, मामा का बे देखी तो बेहोश तो नहीं है? ए मामा, ए जाई नहरिया पे से पनिया मार के लाई, लागत मामा बेहोश है, ज्यादा पैसा दिया इनसे। का भैया, कहाँ जात बाटे? अरे मामा, होश आई गए। अरे बेहोश रहे का? अरे पानी आने जात रहन तो मारे खसी। का रहा रे, बेहोश है? हाँ, तो पैसा कितना लूटे? पैसा का लूटना, गड़ियो लगे 5-6 लाख के पैसो धरे रहन तो ये मार देने करा ले, ये कुल निकरा पाए। किताब कापी रहा, चूतिया बना के लई के गड़िया उड़िया कुल बिलाए के हमके दे दे। अरे हमार बाप ने लई के गड़िया दे दे। अम्मा दादी बुला दिली, जौने गड़िया हुए, बाकी हमार गड़िया लो, काम दे जोड़ गड़िया। अब तो मामी तोहार कौन हाल करी, हम तो नाहीं जानी से। चलो घरा बताई तोहे मामी। अब का करी यार? हाँ, का करबो? मारे खाबो, और का करबो? चोरी के काम पकड़ना, चोरी तो ना कर जिंदगी में भैया। बिलाय गया पर चोरी के अंदर दे रहा है दो। का करी यार, लेकिन यार रहनमा इतना हरामी, अपने मामे गलिया हमसे प्लान बनाए चोरी कराई देही। हाँ, देखो, बहुत बड़ा कमीना है बहू पीस। कम से कम तो 60-70 हजार के तो बिकाई जाई। आवत होई रहनवा कहूँ। अरे का तो कहा था कि हमने गड़िया चोरी कराई दे। मास्टर माइंड हूँ मैं, सब लोग मुझे जानते हैं। अरे यार, तू अपने मामक गाड़ी हमसे प्लान बनाए चोरी कराई दिहो, लेकिन चलो कौनो बात नहीं, पैसा कौड़ी कम रहत है तो अब घर में चोरी करा जात है। गड़िया कहाँ है, बेचेंगे ना है? हाँ यार, 60-70 हजार के तो बिका जाई। चलो देखा, वही छगड़िया के जौन घरिया है, हाँ, जहाँ मुन जाते हैं। सिफा वाला, हाँ। वही छगड़िया लाग बान्हत ही, वही में चलो चला जात है, हाँ। अब बेचा जाई, ओकरे बाद आज तो मेला हुआ है, कहाँ का है? अरे भाई, अरे कहाँ? हाँ, गुड़खेत मेला, जबरदस्त। चलो। यार, बुसटिया हमरे भागत भागत में कहूँ उड़ गया, इतना बजार रहा। अब तू कपड़वा आज चेंज कर दियो, चलो कौनो बात। अरे, गर्मी रहा ना। यही सिफा छगड़िया बान्हत ही, खड़िया दी। हाँ। गड़िया ना है हम तो। यही खड़ा किहे रहन यार। अरे हम कुछ नहीं जानते, हमें 30,000 दिए पड़ी। अरे तो गड़िया गायब हुई गई तो हम कहाँ से 30,000 दी? कैसे हमें 30,000 दिए पड़ी? कौनो जरूरी रहा 60 के बिकात? हाँ। 50 तो बिकात। 50 के कैसे बिकात? जब उतना महंगा गाड़ी रहा तो 50। हाँ, 90-95 हजार के रहा। 60 का कहा देबे? तो सुन, मामा गाड़ी घर के चोरी करइबो तो ऐसे होई, हम नाहीं जानित है। बहू काहे गायब होइ गया, हम कुछ नाहीं केन, हम जाइत है। कहूँ हम तो ना रख दे रहे? यहीं रखे रहे। पक्का? पक्का। एक बार फिर से सोच लो। सोचन बहू, कितना सोची। तो चलो, हिया रहो, और गड़िया, हम कुछ नहीं जानते। ऐसा है कि 10,000 हमसे ले लियो, अब चोरी नाहीं करब, कान पकड़ी था भैया, वो चोरी होइ गए, का करी, हमें जाए 10 दियो। में हमें 30,000 चाहिए। अब 30,000 कहाँ से दी, गाड़ में रख दी? हमें 20,000 दियो। हाँ, 20,000 ले लियो, ठीक है। हाँ। बहुत यार, का करी, चला के 20 दे दो। हम ही गड़िया 60,000 के बेचे हैं और इनसे ले रहे हैं 20,000 डाढ़। इन्हें पता ना है, वो कहत रहिन कि अपने मामे के गड़िया चोरी कर ले हो। अरे, उन्हें पता ना है, मास्टर माइंड हूँ मैं। अब चली थे दो चार लड़कन का बुला के लाई थो, बयारा जाई था मेला देखे। अरे, तोहरे लड़के कहा रहे थे, चलो बयारा कर से मेला दिखाए आई, लेकिन पैसवा कहाँ है? अरे, तोहरे टेंशन का लिया, तो पैसवा तो हमरे पास है, खा ले भाई। चलो, कल तोहरे, चलो। तो दोस्तों, हमारा वीडियो कैसा लगा? अगर अच्छा होगा तो आप लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए और जो लोग मुझे पहचानते हैं वो लोग कमेंट कीजिए। हम सब बना लिए वीडियो, अब आपको बताना है कि मतलब अच्छा है कि बढ़िया है। लाइक सब्सक्राइब कीजिए।